त समझावत रही, अरे तू का ना। नौकरी पाए के बाद तोरे से ब्याह लग साथे रहे। ओके कैसे बीते? एका पढ़ावे के टाइम और पढ़ावा। चलाए। कहाँ, कहाँ से आवत हा? कहूँ ना अम्मा। हाँ करेजा। ले, महारानी के फोन आ गया। आज गाड़ी बैठ लेबे, नहीं आज आ जाब हम इलाहाबाद, आज पहुँच जाब। 2-2.5 घंटा लागे बस खाली। सारा खेत गिरोधई उठा है, एक बिगिल्ली बचा है, तबो नाहीं धान पे हाँ, ठीक है, ठीक है। एका ना सुनत हाँ। नहीं, ठीक है करेजा, हम आ जाबे। अरे नाही यार, परेशान न हुआ, बहुत ज्यादा ज्यादा 2.5 घंटा लागे हमका इलाहाबाद पहुँचे मा। नहीं, ठीक है रानी, हाँ, हम आ जाबे। ठीक, ठीक है, ठीक। सुनबे? का बा अम्मा? महारानी के हुआँ पढ़ावत लिखावत हा, डीएम बनावत हा, सारा खेत गहन धई उठावा है, जौन बचा है वहू के नहीं लगवावत है कि लगवाए दीन जाए। मन नहीं मंजूर हेर के हम बूढ़ पुरनिया का करबे आखिर अकेले? असल बात मा अम्मा, उ बोलावत क्या है हमका, हमका जाए के परी हुआँ। बोलावत यहाँ चला, वही के देखा फिर। और का करब्या? वही के पढ़ावा लिखावा, वही के डीएम बनावा, एसपी बनावा। सुन के ताना अड़ोसी पड़ोसी के थक गए ही, तू आपन पढ़ावा लिखावा को। ये करा, और का करब्या? अम्मा पा लागी, जात ही अम्मा। अरे सुनब्या, जो नेकपाल वाला पेपरवा देहे रही, उ का भइया? अम्मा, अबे ओमा स्टे लाग गा है, जब होई जाए तो बतउबे। बतउब्या, जा, जा, रिक्शा चलाओ, चलाओ, गांड कट जाती है, जा उनका पढ़ाओ लिखाओ, खूब डीएम बनावा, खूब बनाए रहा। का है तिवारी? काका पा लागी। आयुष्मान, कहाँ जात है? काका वही इलाहाबाद जात ही मेहरारू के लगे। हाँ, तू एकदम मेहर गुलाम होइगा। का बा काका? कहाँ करे इलाहाबाद जात है? अरे ओके पढ़ाइया चलती है ना। पढ़बो करती है कि खाली हुआँ रील उल बनावती है? नाही काका, पढ़ाई चलती है। अरे यार, देख्या नहीं, जमाना बड़ा गड़बड़ है। हाँ, तू हियाँ से पैसा, खेत गहन रख के, गेहूँ चाउर बेच के, ई सब जौन लई जाए के दिया तारा हरी के दाल, 200 रुपया किलो के। दे, उड़त हुए कहूँ अंत या तू हियाँ जौन है खाली ढोते रहबे। नाही काका, हुआँ पढ़त है, हम खुदे जात ही, कलिया तो आई नहीं बे। हाँ। हाँ। अरे देखे भाले रहा, जमाना बहुत गड़बड़ आ, तुम्हें कई बार बतावत ही। काका यार, बिना पढ़े नाटे नेकपलिया के पेपरवा निकाल लिया, तू तो यार बोलत हा। पेपरवा तो निकाले ले आऊ है, कहत ही देखे भाले रहा, नहीं नौकरी पाए के बाद जौन है मेहरारू वही समझत हा, 100 मा 10 मेहरारू सही हुआ थी, समझा? लेकिन हमार मेहरारू यस नान जैसे तू बतावत हा। ठीक है, जा कलेक्टर बनावा, कानूनगो बनावा, लेखपाल बनावा, ता मेहरारू है, हम रोकत ही। कहाँ है तोरे मुँहे का आशीर्वाद लाग जाए काका। अरे लाग त जाबे करे माँ आशीर्वाद आ, जा नौकरी पाई जाए। जा भाई फिर इलाहाबाद में पढ़ावा। जा काका पा लागी। आयुष्मान भव, जा, जा। हमार पड़ोसी हैं, ये तरह हमका कुफार बोलत है कि का बताई, सारे कभो पड़ोसी केहू देख के खुश रहे आज तक। ई साला कलूटा मिल जात है हमका, हमार मारत का बताई यार, दिन साला खराब हो जात एकदम से। जा सारे कलूटा। और दादी? हाँ भैया। ठीक है? हाँ, ठीक है। सुनत है पतोहिया कलेक्टर बनावत है। कहा जौन बोल लिया भाई, बोली बोल अरे लिया। बोलत का वही तू और का करता है? अब कौन बोली हम बोलत है? गए हाँ भाई इलाहाबाद पढ़वावत है। अब इलाहाबाद तो गई नहीं, हाँ, का पढ़त है, का नहीं, ओका तो ना देखा जाता, बोली बोल लिया, जो का भा लेखपलिया में कुछ क्लियर भा? अबे नाही। हाँ। हाँ। तुहूँ के सुख नाय बदा है। जौन बदा है, तौन देखा। बतावा, बियाह करू, गवान करू कि जौन है पतोहिया आए, एक रोटी बनाए के दे, तुहूँ के जौन है सुख नाय बदा है, मरत यहाँ, वो इलाहाबाद में पढ़त यहाँ है, ये ढोए ढोए ले जाए के दियत है। हाँ, जब होइ जाए तो सबके बोली बंद होइ जाए, होइ जाए तो सबसे पहले मिठाई तो ही खवावा जाए, और का होई? अरे मिठाई तो मिलबे करे, लेकिन वह कहत है तुहूँ के सुख नाय बदा है। अब ना, ना तो का कीन जाए, बदा होए तो मिले, ना बदा होए तो ना मिले। चला ठीक है भाई, पतोहिया फिर उड़े तुहूँ उड़बू। ताना मार लिया, तू पड़ोसी है ना, भाग लिया है से दया, जो जन है के का कहा थे, ऐसे सबका ताना मारा करा थे। भाग जा यहाँ, हैजा काटे ने, भागा उठी गाड़ी, दया, जो जन है के। अरे, अम्मा पालागी। अरे भैया, खुश रहा। अम्मा, नौकरिया, उ नेक वाली वाली बहाल होइ गई नौकरिया। पतोहिया तोहार नौकरिया पाइ गए। खुश रहा। अब हमार तोहार दुख के दिन खतम होइगा अम्मा। खतम है। देखू, हाँ। यही से इतना बोलत रहू। मेहनत किहिन। अब सब सही होइ जाए। हाँ भैया, बहुत। खेत बारी जौन गहन रखा करा, सब छूट जाए अम्मा। हाँ, हाँ, होइगा, अब नौकरी मिल गए, अब तो नौकरी मिल गए। हमारे रिक्शा उक्शा चलाऊ सुबह। ए काका, ए काका, हियाँ आवा। बैठा अम्मा। काका पालागी। पालागी, पालागी, का करता है, का बात? अरे काका, गोड़वा कहाँ है तोहार? तोरे मुँह क भखवा पूर होइगा काका। आय? हाँ, पतोहिया तोहार नौकरिया पाइ गए। कब? अरे कलिया बे। अच्छा, ज्वाइनिंग होइगे का? ज्वाइनिंग होइगे काका। चला, फाइनल होइगा। कल्याण होइगा बा। हाँ काका, ऐसे देखा। हाँ, हाँ। हाँ। चला ठीक है, फिर अम्मा को अपने लइके जाओ। हाँ, लइके न जाबे, वही तो आवा ही। हाँ, अपने अम्मा को लइके जा, मिठाई उठाई बांटा। पहिले मिठाई तूका खवाउबे। अरे पहिले हमका न खवाओ, पहिले अपने खवाओ। पहिले तूका खवाउब, सबसे पहिले मिठाई काका तुहिन के खवाउब। चला ठीक है, फिर खवा देबा, ठीक है। तोरे अम्मो की जिंदगी बन गए। चला ठीक है। हाँ काका। हाँ? एके मुँहा झौंस गा। और? कलुटवा के। कसम काफी तो है ही है। जैसे मुँहा में खपरी लाग गए का बताई, जैसे हमें का। सब झार पर संताप करबे करा। चला अम्मा, कुछ खाई पी बनाए हुआ तो। चला। चला। अंकित का घर है? हाँ, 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 अंकित के घर है। आओ साहेब, आओ साहेब, बैठो। कहाँ है अंकित? हे अंकितवा, हियाँ कौन कागज आवा है? साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हाँ, वो अम्मा, वो साला जौन नेपाली के नौकरिया भया है ना, वही वेरिफिकेशन कागज आवा होई। अरे, उसका नहीं है। हाँ। ये तुम्हारी जो वाइफ है, पूनम नाम है? हाँ, हाँ, साहब। उन्होंने आपको तलाक दिया है। तलाक? और क्या? उसका कागज आया, इस पे साइन करिए आप। साहेब, हम तो कुछ किहे ना है ना साहेब। अरे, किए नहीं हो, आपको कोर्ट से आया है कागज, उन्होंने आपको तलाक दे दिया है। हमका? हाँ, तलाक दे दिया है। अरे अम्मा हो, ये बोले रहली। अरे चुप रहो यार, यहाँ पे साइन करो पहले। जरूरी है साहेबी। अरे का भा हो? का भा? यहाँ साइन करो। का भा साहेब? अरे इनकी वाइफ इनको छोड़ के चली गई। छोड़ के? हाँ। कहाँ? अरे कहाँ चली गई? इनको छोड़ दी, तलाक दे दी। तलाक दे दीस? हाँ। चल अब जौन भा तौन भा साहब, कुछ खर्चा बर्चा दिया, आवा रहे इतनी दूर से। कौन खर्चा दी? हमारे तो सब लूट गए, कौन खर्चा दी? अच्छा ठीक है, ठीक है, मैं चल रहा हूँ, ठीक है भैया। अरे त समझावत रही तूका ना। नौकरी पाए बाद तोरे से बैल साथे रहे। हमरे अंदरवा कौन कमी रही जो तोरे अंदरवा बहुत कमी रही। तुम्हें समझावत रही इलाहाबाद लइ जाए, लइ जाए, पैसा न दिया। अरे हमार खेतवा गहन सब रखाए के नौकरी पाए के बाद तुम्हें सब बैल साथे रहे हो। हमार एको खेतवा न छूट भैया। छक्का पंगा करे, अब भोगा, रोवा दोनों जने। अरे रनिया रे। रनिया, रनिया करत हैं। रिक्शा इतना चलाइन कि चुतरवा हमरे घिट्ठा पर गवाए भैया। अब उहे रिक्शा चलावा। तोरे साथे ना रहे। अरे काव ना है, जौन ना है, तौन कीन ओकरे सथवा, हम का बताई भैया। तू कैसे जाने पढ़ाई लिखाई दिया तो हमरे साथे रहे। इतनी कामयाबिया ओका हासिल करा दी रमवा। हम समझावत है, हम का करे, ठाऊ कहत रहा, तू तो गुआ रहा, पाया महारानिया। हाँ? अरे रमवा। पाया? अब रोवा, ऐसे तुहा जिंदगी में रोवाइन कहा है। अब तू रोवा दोनों जने, महतारी पूत रोवा। वैसे कह के चलिन गया है, तो रोवे खाइए बाय। अरे तुमका समझावत रहे कि छछूंदरी आयु। अरे। झूठ खाए के चली जाए, सारा खेत गहन अरे। हरा ले हा। हाँ अम्मा, तो आए कहवा हम ना कीन है। हाँ, तो माई बाप का छोड़ दे हा। ओके छछूंदर कहिला, दुनिया पढ़ाया लिखाया। अपने हम महतारी बाप का नाय देखिन, ओकरे चलतन मा हम। होगा, अब या तो चुपाई मारा, शांति रहा। हाँ। करेजऊ, तू हमका छोड़ के चली गऊ, कैसे हम तोरे बिना अकेले रहबे? हे रमुआ।